जिन ले रहा है। ए तुधरिया, सीधा हम लड़ न पाउब तोसे। लड़त नाई ही। 300 रुपये दिहाड़ी है, 2 महीने के ला 600 रुपये बस। तो हाँ, जहाँ हो व्यवहार हुआँ 600 होए ना, पकड़ा। क्यों सुना, हाँ, ये लागे। आई कवन व्यवहार है भाई, 400 रुपये में चलता है दिहाड़ी? एस ना मनबे मोबाइल, ये रुका, तू जौने चालाकी महा बतावत ही तो। आ भाई, हमरे खटियो ना चलत ही, धाने के खेते में लगाए के आराम करब, बढ़िया एक नंबर। अच्छा, छोड़ दे इनका 1000 रुपया। दे बताई ना, अब मोबाइल हम बेच देब ना, 2000 मिल जाए। तोरे जाती हम देते ही ना, दीत ना। अरे दई दे, 1000 के बदले तू 10,000 मोबाइल कमाऊबा, खटियो ऊपर से। हाँ, ले। मोबाइल दा। लेकिन याद रख्या ई चीज। का वा बनवत यार, तू हमरे समझ में ना आवत है। अरे, रोज रोज सब्जी खात जीव उबिया गया बा, आज अरुई सब्जी बनाई देते हैं। अरुई सब्जी हमका नीक ना लागत, तोका बता दे, जैसे चुपचाप खाए ला, ढेर नाटक हमसे जिन करा, समझा कि नहीं? हमका आलू टमाटर के सब्जी भाई बनवा कर करा, बस ये हमका नीक ना लागत। कुछ ना बनाउब, हट चला जा हमरे लगे से। रोज के इनका नाटक है, इनका रोज मेवा बनाई देई। हैं? कौने मिजाज की मेहरारू है, कौनो चीज कहि द्या, त इनका बहुत उ लागत है, छटपटी लागत है, इनका नीक लागत होए, हमका लागत है, अपना नैहरे में हमका लागत यही खातिर रही है, कौनो चीज। कस हो? और का हाल है हो फलाने? हाल तो जिने पूछा तबे ठीक है। का बात यह है? का भा, कौनो परेशानी? आज कौन दिन है? आज सोमवार है, का भा? कुछ कहे रहे? हाँ, कहे रहा तो का भा, कहे रहा तो कहे से का होत है? तो आ रहे तीन दाँव, दिखाए ना परे एक्को जने, ताला बंद के कहाँ चला गए रहा? एक बात तोका बता देते भाई। हाँ। तू जौन करावा चाहत हा, कह न पाई हमरे मेहरारू, तोका बता देते ही। आपन लगवावे के रहा, दौड़ के लगवा ले, अम्मा हमरे और दीदी लगवा ली और अपने दाँव लिया के चला गया, ताला बंद कइके हो, बतावा रहा ओकरे बाद। देखा भाई, उनके यहाँ पेट पिरात है, तोका बतावत ही, जौन होए, मनई पकड़ ला गाँव देश से, हम पैसा दे देबे, जानता है? पेट उनका ना, तोहार पिरात है। दूसरे के हम ना जा लगावा, आपन तो होइन गया है काम। यार देखा, ए तरह तू जिन बोला करा, तोका बता दी भाई साहब, ए तरह नीक ना लागत। बता देता का, हम सब मनई यही, हमहू सब। अरे कहाँ भूख ना लागी है, दूसरे खेत में पूरा दिन मार के धान लगवावा, आपन बारी आवत लिया घर ताला मार के गायब। हम मानत ही, चला ठीक है, जौन होए, एक आध दुई मनई कइले, हम ओके पैसा हम दई देब, तू परेशान ना होवा। उसका ज्यादा पैसा घमंड होइ गया है, हाँ? पैसा का, उनका यहाँ तबीयत खराब भइया, जानता है, लगाए उगाए न पइहें, जा हेल ल्या। तबीयत खराब होइ जात जब दूसरे के लगावे जावत, आपन तो होइ गया है। अरे यार, तू एक खेत लग गया है, एक खेत कल लागे, अब तुहूँ अउबे, उनहू के लिया के अउबे कल। एक काम करा, तोहार हम बेरन उखड़वा देब। बेरन तू उखाड़ उठी है, ठीक है। अब लगावई क्या होगा, कल दू परानी चला आया समझ खाना बनाई। भाई देखा, जाए न पइहें, सीधी बात यह है, बहुत काम बा घरे मा। तोका बतावत ही मनई हेल ल्या। काम तो यार रोज रात का हमरे घर ना रहा, जब अम्मा हरे हमरे आ रही लगवावे। अरे यार, तू तो जबरदस्ती बतलाता है यार। जबरदस्ती तू बतलाता है, तोहार काम निकल गया है ना। हाँ, तो काम निकल गया तो का भा? ना जाइए, ना जाइए। तो यार उल्टा बोलता है। अरे यार, कौनो चीज तोका बतावत ही ना जाइए। उनका यहाँ तबीयत खराब है, पेटे में दर्द है, बतावत ही तोका। 1000 रुपये तो हम मनई पहले बात। हाँ। कितना पैसा हो? अब ना तू जाबे ना हो जाइए तो का मनई हम वही पैसे कह ले, दे 1000। सुनत क्या है? हाँ, सुनवाए दे। ए झुल्लुर के अम्मा, तै सुन ल्या। पावत मेहरारू का आगे करा। का भा? या, का करे, कहा था, चला धान लगवाए दे, का भौजी, धनवा लगावे के बतावा रहा, ओकरे बादो घर छोड़ छोड़ भाग गा हा तू सब। अरे छोटका, वो नहीं पूछा। पूछत तही तो बतौता ना, तो का अगुआवत हा? का कहत है? हाँ, जौन तो हमन कहे जात हो, चली गया। हम ना जाते। हाँ, ठीक। ना जाइए, पेट में दर्द है, पेट में दर्द है। का घुसकत है? ओ, अरे दर्द है कौन के? पैसा मांगत है तो। हाँ, 1000 दे, हम लगवा लेब कहीं। जौन बचा रहे 150, बाद में समझा। अरे यार, तू रुका। ए भाई, ये कई मनई रहन जो 1000 मांगत है, हाँ? बतला। अब मनई क्यों मिलता ना है, हम तू सब मौके पे यार धई धोखा, ताला बांध के भाग जाता है घर छोड़। अरे तू हमसे बतिया, 300 रुपये दिहाड़ी है, दुई मनई रहा। हेर के दे दे, नहीं चला लगवावा, हेर दे अपने जगह के जे। 600 रुपये दा बस, 1000 के थक मांगत हम ना ले पैसा, तू हेर दे, क्यों 300 रुपये करे वाला ना है। तब कितने बाटेन? जौन हो, चार ओर से लेत है। कितना देत? 800 रुपया लेब या तो 1000। अरे यार, पैसा लेबे, क्यों लेबे? 800 से 1 रुपया कम 300 रुपया धान लगवाई है, पकड़ा। सुना। ले पकड़ा। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। ले, हाथ पकड़ावा, शुभ हाथ ले, छटकाऊ, ले ले। पहले बात सुना, ले, ले, हाँ, ले। बतावा, बतावा। तोहका अगर जब कहता है 300, जेका देबे पैसवा हमका, वैसे उनका दे, भेज दे हमरे के, बात खतम। हाँ, नहीं तो। नाही के बाबा, नाही। आई इनका बहुत जने मिल जाएंगे। याद रखब हम कि भैया हो, पट्टीदार एके होक ना वहन। अरे यार, तू ढेर के पीछा जिन बोवा, ए मुला। आपन लगावे के पैसा पकड़ा। चाची, माई, दादी कह के तो घर घेरे रहे जब तक ना लाग। अरे यार, लग गया तो जौन अटे, तो आ खैर ना है ना, ला, पैसा ला पकड़ा। का मर गया यार। जय माई दे रहा, ते हमारे पैसा ला, कौनो फ्री के ना है ना, हाँ, ला पैसा पकड़ा। हमका ढेर जने रहन, उनका दई को करवा हम भाई ना लगवा पाओ, इनके पेटे में दर्द। हम लिया के जाए ना पाओ। दवाई करावा, कल लागे, वही ना कहा था। नाही, ना निकई है तो बाल ला दर्द और बढ़ी तो का करबे? कहो, हैं? पहले से तोहका विश्वास है कि ना निकई है। और का, तो कुछ बताओ तू काहे नाही? का बतावें? अरे, लई ले, छुटकाऊ जा, केहू देख ले, हाँ। हाँ, ला। 800 रुपये लेब, नहीं तो हम जाब नहीं, चलते ही गुहार लगाओ। अब देबे न करब एको रुपये, जा। तू रखा। हाँ। ए, भैया, कितना का 800 रुपये लेता है कि? लेता ही सीधे। अरे यार, तो फिर हम घरे से जाए, हमार समझा करा, वहीं क्यों मिलत ना है, जब से बरस गया है, भरदरान है। ए, तू धरिया सीधा सा। लड़ न पाउब तो सी लड़त ना आई ही। हाँ। 300 रुपये दिहाड़ी है, 2 महीने 1600 रुपये बस। तो हाँ, जहाँ हो व्यवहार हुआ 600 होए ना, हमार क्यों सुना यार, 800 रुपया लागे। आई कवन व्यवहार है भाई, 400 रुपये में चलता है दिहाड़ी? हाय का चलता है का, दिन में के खटे 300 रुपया बे? 300 रुपया है, हना पकड़ा। हाँ, न ले। इहो जिंदा, चला तू। ये ज्यादा है, चला चुपचाप। मोबाइल मिली, 1000 रुपया। हाँ, रख लिया मोबाइल, दूसर मोबाइल ले ले आज। एस ना मन में मोबाइल, ये रुका, तू जौने चालाकी वहाँ बतावत ही तोहका। आ भाई, हमरे खटियो ना चलता ही, धाने के खेते में लगाए के आराम करब। चला तू चुपचाप। टक मचा। अरे। बढ़िया, एक नंबर। अरे, खटिया लगी तू जाता है। आवा। ए, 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 रुक, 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 रुका, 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 रुका। हटा यार। ए, रुका पहले। का रुका? खटिया नीचे करा, खटिया नीचे करा, खटिया नीचे करा। कहाँ गया था का? घरे। काहे का? काहे का? यही लेटब। काहे का बताओ? पैसा द्या। पैसा? 1000। पैसा ना दे तो खटिया उठा ले जेबे हो तू? हाँ, लग जाबो, हाँ? खटियो मोबाइल दोनों। पहले मोबाइल दे। पैसा दे पहले। अये, तू कितना जबरदस्ती करत भाई। काहे ना करी, तू सब उतारू है, जबरदस्ती धान लगवा ले, आपन काम होइ गया। लेकिन इस तरह नहीं कीन जा सरे, हाँ, तो उठा ले गया था ये चीज हम कहत ही, इस तरह ना कीन जात, आपन काम होइ जात, भुला जा। अरे तू कचर कचर छोड़ दे इनका 1000 रुपया। दे बताई ना यार, मोबाइल हम बेच देब ना, 2000 मिल जाए। तोरे जाती हम देते ही ना, दीत ना। अरे दई दे, 1000 बदले तू 10,000 मोबाइल कमाऊबा, खटिए ऊपर से। हाँ, ले। मोबाइल दा। लेकिन याद रख्या ई चीज। लाइक चला खटिए। किसका आदमी है? आवा लाई। यह यार, पट्टीदार के खोहन ना।